गोली खिलाए में झगड़ा होइ गई, झगड़ा में होइ गई मार। गोली खिलाए में झगड़ा होइ गई, झगड़ा में होइ गई मार। करियवा नटवा कूद के मारेन, तोड़ देन निकुरा हमार। अरे तो भैया हरे, चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवइ तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ, ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। नटवा, मार एके सारे के, बहुत बेईमानी करत है। आई हन गोली खेले, न जीत पाई ससुर, बेईमानी करही, भौंकैस मुँह लइके। तोर भौंकैस मुँह हो जाए बे, मारी वाली तो बात जिन करा बच्चा, बताइ देत ही। हम जिम करी थे, तोहका सबके ना ऐसे ही लोटाई लोटाई मारब, बताइ देत ही। भाई के दुन्नो जने कुकुरी नाई सटक देम ना, लटक जाबे, बताइ देत ही। नटवा, मार एके सारे के, जवन होए देखा जाए। रुका जा सारे हरे, तोका बहिन अपने पापा से बोलाए के लिया, तोका सबके इतना कुटवाउब, इतना कुटवाउब ना, सही होइ जाबे। जात ही भाई बोलाए के लिया, यहीं रुका रह, जाया जिन कहूँ। चल बे करियो, चल भाग चली, नाहीं तेकर बपवा बड़ा हरामी है, सरवा न गटइया पकड़ देवलिया में लड़ाई के मारा, सरवा बड़ा हरामी बाटे, चला भैया भाग चली चुप मार के। हाँ, हाँ, चल भाग चली जल्दी से, चल, चल, चल। कैसे रे? आके तुमन गोली खेल खेल, हाँ? केस बड़ा हाफत है तई। आज तो ना केहू झगड़ा करे तुमन, हाँ? अम्मी, करियो भैया ना, नटवा कितना मारे, इतना मारे ना, ओकरे निकुरवा मुँह से खून निकरत बाटे। ए बरे हम सब भागत के आवत बाटी। अरे कारू, तुमन इतना हरामी बाटे ना, रोज ना केहू ना केहू से झगड़ा करत रहबे तुमन। केहू के मुंह फोड़े रहत, केहू के निकुरा तोड़ रहबे। जे एक बवाल हमारे सबके होत है, जवन के शिकायत लेके आए ना, ये पहुंचा रहे दूसरे, तीसरे, दूसरे, तीसरे, तुरंत इतना जीव भी आ गया है ना, मन कहे लौचा उठा के ना ऊपर से नीचे तक खलिया ली तुमन की। जानत है ओकर बाप कैसे बाटे, जानत है? अबे रमड़वा के ना हकड़ा किया है ना, भाई चार लाख तोहका सबके देबो करबा हम। का हो श्यामलाल, ए श्यामलाल, कहाँ बाटा हो? अइसने होए, तोहार बेटवा एकदम गंदा होइ गया हन, गंदा। जेका ना तेका मारत रहत हिन, हाँ? अब अइसे ना होए, बताए तही, काम ना चले अइसे। हाँ भैया के हाँ। अरे, अरे, तुम्हारे बहुत हरामी होइ गया बाटे, इन्हन कितना समझाए थे, मारबो करत, लेकिन इन्हन ना सुधरत ना बाटेन। ये तो छोड़ दे, हम माफी मांगते हैं इन्हन तरफ से, जौन खर्चा पानी होए, दवा दुआ के हम दे देबै। आज कहूँ गए हैं, अहे नहीं, नहीं, तो आज इन्हन के ना खलियोबो करते ना, बड़े बरिया बाटेन, इन्हन के ना बिना मारे ठीक ही नहीं, बहुत देर समझावत है, लेकिन मानत नहीं बाटेन। हम जब लतिये ये ना बकायदे से कर नहीं लतियावत हैं, जब ना तब इन्हन मानत हैं उनको। गलती मानत यह? किस गलती? ई कौनो गलती वाली बात आई है? हमरे लड़के के तो ठोक पीट के निकुरा तोड़ देहेन एसे बे, आ तू गलती मानत यह? गलती माने से निकुरा ठीक होइ जाए? हमका इहे बतावा, एस ठीक होए न, इनका से एक समझाई लेना, जौने हमार मूड खराब होए न, वह दिन ऊ मार मारब न कि मारत मारत होइ सकत मारिन डाउब। का भो भैया दुर्जन, का बात है? का है सुबेरे सुबेरे बड़ा हल्ला मचाए बाटा? का भोई तोहरे बेटवा के निकरो में कैसे लग गो? पट्टी उट्टी केस बन्हिया है, हमरे समझ नहीं आते। कहूँ बहराई पन का भैया? अरे यार, ई लगा ना आवे, तोहरे सुपुत्र हरे करतूत है। देखत है, गोली खिलाई में जवन जवन मार मारे हमरे बेटवा के, पट्टी बंधवाए बाटी। इतना खून बहत रहन, निकुरवा से तो बंदे ना होत रहन खूनवई। चला मान ला झगड़ा करेन त ठीक है, लेकिन मरवा भयन तबो ठीक है, लेकिन निकुरवा में काहे मार देन यार, समझ में ना आवत है हमरे। चला एकर दवाई करावा, नाहीं त पुलिस केस कई दे, बताए तई, फिर तू देखिया तुहार काम जाने। अरे नाहीं भैया दुर्जन, जाना, अरे नाहीं, पुलिस वाली बात नाहीं ना, मैं केस वेस वाली कोनो है नाहीं ना, हम गारंटी लेते हैं, जिम्मेदारी लेते हैं ना, हम दवाई कराउब, ठीक होइ जाही। इनका सरऊ हरन का ना, वहीं हम तोरी हाथ गोड़। आज के बाद केहू से न झगड़ा करें, न केहू के मरे ही। अरे तोन्हन इतना उचट होई है सारे, वहाँ ही आओ, रुक। ए सारे भाग गंदर बताई थे, रुका चलता ही, जाते हैं इनका से एक बताई थे। का हो लोटा राम, ई बतावा तोहका के मारे से, छोटकवा वाला मारे से, बड़कवा वाला, मतलब करियवा मारे से, नटवा मारे से? हमका करियवा ना मारेस, ना नटवा मारेन, हमका दुन्नो मिला मिल के मारेन सारेन, मारेन लाते लाते मारत रहने एक मिला मुड़ो हम सारे देखी ना पाए के रहन सरवे का, अगर हम पाई जब ना हम फोड़ डालब, बताई देत बाटी। देख ला श्यामलाल, बेटवा के हमरे आवाज ना निकलत बाटे, यस मारे हत गएन तोहरे बेटवन। बोलेस तऊ यार, अब का चुकरई, का चाहत है? चला ठीक है, गलती मान लेहे, हमार मेहररुओ गलती मान लेहे, हैं? और हम सारे हम बतावत ही ना, वहीं आए सुधारित है, मारब इनका सरऊ के। और बतावत है जिम्मेदारी ले, तोहे बेटा दवाई कराई दे, ठीक होइ जाए, तब का माकड़ी वाली बात है, जा चला। ठीक है, जात ही, लेकिन आवा चला पहिले हॉस्पिटल में दवाई ले।